कैसे बैठा था तू? ऐसे तो बैठी थी। इधर हमें बहुत डर लगत है। अरे बाप रे, ते गोल गोल घूमत है। अरे। चक्कर आ गया है। अरे कोइया दे पेरवा लिए रे। दे दे रे दुल्हनिया। कहाँ धरे है, कहाँ पता नहीं चलता। दे दे रे कोइया, पेरा दे पूरी समय। अरे बड़ा है ये, अब का कोनो अथवा अंधारा। हाँ, हाँ। ए, पचैया के पूरी सूरी बने, कचौड़ी उचौड़ी बने। पचैया बनवत है पूरी कचौड़ी। जात है देख पेरवाई होना, यहाँ दाई दे है। आ खरी छोड़ दिया, अपन ले लेंगे। खरी छोड़ दे, खरी बहुत कीमती होत है। सुने है कि जौने खेते में डाल जाता तो 2 किलो बाल एक एक पेड़े में बैठत है। हाँ। बहुत आधी आधी रात कोइया बीने है हो। टार्च लग जाई, लालटेन त रहबे ना करी। बब्बा के जमाने के हमरे लालटेन रहे, वो सरवा लड़ी ना फोड़ दे, बताओ शीशा। कहो, कोइया झुरवाए हैं कि नहीं आए हमार? बाजत है। ना झुरवाए होइए ना, आधा तेलवा ही हम सरसों मिला देंगे, कहीं ला होई तो हाँ निकाल लेंगे। हाँ, सेवा भैया बहुत चालाक हैं। तो भाई ले चली पेरवाई लिए ही। हाँ, हम खड़ा होके पेरवाई। भैया पालागी। के रहे? ये हमार पेरे खो। ये कोइया लिया रे। कि आए तब पेराई। फोन किया है तब? हाँ। अरे राम रे राम, कैसो सरवा, एक महीना में फुर्सत मिला, आए के बाद इहूँ सारे खेपनौती लग गवा बा। भैया, तोहरी ओहरी के यहाँ खूने के व्यवस्था ना हो? नहीं। हमरी के यहाँ जवन जवन पतोह आए है न, कौनो के जंगरा है ना। कुत्ते से दाल ऐसे छौंक के धइ देंगे, डेचकी में, कुकरे में चुराए चुराए। अब हमरे सब जमाने के सरवा रहा हुआ है, अहरा पर के दाल हो, बिना रोटिए के सार खवात रहा। अब जमाना छोड़ दे। का बताई भैया, अगुआ सार फंसाए देहेस बियाह कराए कराए। कौन कलयुग चलता बतावा। अब कहिए मोबाइल ले आवत है, फोन चाहे। का करबे भैया, आजकल के ये जमाना चलत है। तब मोबाइल ले लेंगे भैया, हेलो, हेलो, यार सरवा दाल रखे हैं न, मन नमकवा एक झौगट झोंक। का करबे, अब ये खाए पड़ी। कहो भैया, तब एके हमें पिसवाही के परे। हाँ। सीली लोढ़ा पिसवाए जाई। का यार, जौन हवा तू नया आई है का? चला भैया, हम तो जनते रहे न, खाली सरसैया दर्रा है ऐसे ऐसे। अब इहू के ले चला, चल। अच्छा हे भैया, 10 मिनट से तोसे हाल चाल हो गया हो, बहुत दिन पे मिला है, सरवा घरा रहा, आउ धान निरियाई जमा, लहसुन तर देखा, झाला साला लगा है, मार दे, और जोन्हरी निरियाव का तई हाल चाल हो जाए, सरवा कवा का करबा, जिंदगी बड़ी बेकार में हो। 4 महीनवा गर्मी के दिनवा, गर्मी के दिन में हो गर्मी। तेल पेरावत दिहे है, पता ना पेरेन कि ना, लगायत हैं, दिखात हो लगायत हैं। साहब जय राम। जय राम। अरे हमार पेरा। अरे लगाए है। सरवा चोर दे, इतना लंबा लंबा रहे हो तो बहन नानी मौसी याद आ जाएगी। अरे का कक्का, तू का लइके आए है? देखत ना हा, पीस ह, पीस। पीस का है? कोइया हा। तू से का जनबा काली के लवंडी। अरे भाई, कोइया हमहू जानत है, कोइया है, तब पूछता है, ऐसे पेराए? नाही यार, कहेन है ना, भैया कहेन लइया के सीली लोढ़ा पीस। सीली लोढ़ा पे? अरे यार, मतलब ई के खूने खाओ, चाहे पीस के लिया, चाहे खून के लिया हो। अच्छा, ई ना नेनुआ सब्जी में डलबा का पीस? बार भला भाई, नेनुआ में सब्जी न परे। हाँ। पचैया आवत पूड़ी बनवाई। ओहो, पूड़ी बनाइबे तब कैसन सीली लोढ़ा का? अरे, के कहेन ना साव, भैया हमार, जेके तू बोला साव। हाँ। तो वो कहेन ना, एके ले जाए के खूनवावा, मतलब है देखा, हाँ। इतना नान नान टुकड़ा जब होइ जाए ना, हाँ। तब पेराए। अच्छा, अच्छा। तोहार घरा कहाँ पड़े? हमार घरवा ना देखे है का? नहीं। अरे, तब हमें लगत गाँव में ना रहता का? अरे भा, हमार घरा रामपुर नदिये में हो, रामपुर नदिये में चलते हो, हमरे भैया खई। अच्छा, अच्छा, हमार घरा बगलिए बा, कटेसर। कटेसर खाया? हाँ, वही उचवा पे। उचवा पर? हाँ, हाँ। जौन दौड़ दिया टिल्लवा बना रहा का? हाँ, हाँ। अच्छा। ए साहब, हमहू बैठा देता ना। ये जौने झूलनवा झूलत है, हमहू बैठा दे। अरे चक्कर आ जाए। अरे चक्कर आ जाए। और का? नाहीं खाए पिए चक्कर ना आए। बरधवा के सिनिया देखत है? हाँ। नाई कब से खड़ा कर दी। यार सुना, बुढ़ापा आदमी है, बुढ़ापा मतिन रहे, जाने के नहीं। अरे कहाँ जहाँ हुमुच के चढ़ जाब ना, वहाँ लगभग यहीं बेर हो जाए। कहाँ चढ़ी अब? ऊपरा तोहरे। जिन बोल, हे साहब, तनी बैठा जा। बैठा, तनी झुलुनवा हमहू झूल लू। चक्कर आ जाए। अरे चक्कर आ जाए, हम गिरे तो उठा दे जाए। तनी बैठा, बैठा। नहीं, ना बैठा। ए, तनी बैठा। ए साहब, तनी बैठा। बैठा, बैठा। हाँ, बैठे। तनी रोका। चप्पलवा पहन के चल दे। अरे मोर भाई रे, अरे बाप रे बाप, बड़ा डर लगत है, अरे बाप रे। ते झुलुनमा पर से गिरी ने। कैसे बैठा था तू? ऐसे बैठी थी। इधर हमें बहुत डर लगत है। अरे बाप रे, ते गोल गोल घूमत है। अरे चक्कर आ गया है। गिरा सरवा, उल्टी करे साथ भैया ही। तो डर लगत है। देखे बरधवा मारे ने सार। गिरा ही लगता। ए साले, हमें उतार दे, हमें उतार, हमें उतारा नहीं, हम गिर गया, जाना? उतर गया। अरे रोकबा तब ना। एका, एका, उतर गया। एका डिस्क ब्रेकिया कहाँ बा? एका डिस्क ब्रेकिया कहाँ बा? हाँ, बुजुर्ग को गाड़ी समझे डिस्क ब्रेक। गाड़ी है का? अरे एका डिस्क ब्रेक, अब ब्रेकिया लगाओ, ब्रेकिया लगाओ, हम उतरब। तो हम गिर गया। अरे बाप रे बाप। ओ। अरे। ओ। बाप रे बाप, इते सरवा हाउ करे पे डिस्क ब्रेक लगा। हटिया ने चोंच दे पार होई है पेटवा में से। अरे बाप रे बाप। अरे हम जरा पे बैठे। झुलना पर। हे भाई, हे काका। सब बैठिए सरवा नाचत हो गोल गोल। जा बचिए नहीं तो तड़िए से बाहर में फेंक देता अरे, मैं। तड़िए से कहा था, अगला काम कर। जा घरे। जा घरे, ई कुल तोहे कुल बेकार देखात हो, चला। अरे, हमें गोल गोल कुल देखात हो। चला, मऊ तोहे पहुंचा दी, चला। यही पकड़ा पर, यही पकड़ा। तेलवा कहाँ? तेलवा बा ना? चला। नहीं। चला पहुंचा दी। हमार चप्पलवा पहन ली। चप्पल ना पहन के आ रहा, वैसे राजनीति चापत है। नाहीं, हम चप्पल पहन के आ रहे हैं। चप्पल ना पहन के आ रहे, चला। नाहीं, हम चप्पल पहन के आ रहे हैं। कहा था, हट। चुमक दे पेटवा में, चला, बच्ची। अच्छा। चला। हमें लगत भूल गए। भैया, हम अपन यहीं रख के जाती तो एके पहुंचाए दी, नहीं तो वहाँ एकरे घरे वाले आए जी हैं। जा।